आज हम बहुत बड़ी गलती करे से बच गए। आज समझो बढ़िया टाइम पर हमार आँख खुलि गए, नाहीं तो आज हम अपने मेहरारू से हाथ धोए बैठित। हे भगवान, बचाइ लिहो तू, बहुत नीक काम किहो हमरे मेहरारू कन, नाहीं तो हमें जिंदगी भर बिना मेहरारू रहे के परत, हमार लड़के बच्चे बिना महतारी के रहतीन। जब भगवान, हम तोहार शुक्रिया अदा करत हई। हाँ, अब आज के बाद हम कौनो गलती नाहीं करब, हम अपने मेहरारू सुनब हरदम। हमार लड़के बच्चे जिंदगी भर बिना महतारी के रहते, हम अपने आप के कब्बो नाहीं माफ कर पाइत। जे बनवारी, बढ़िया टाइम पे तू सुधर गयो, नाहीं तो बात तोहार मेहरारू गए रही, टेरे तेरे कट जात। हे भगवान, अब हमार मेहरारू के रक्षा तू ही किहो, कहियो ई मेरवा ना रिसिया हमार मेहरारू। अरे भगवान, बहुत बड़ी गलती हुए, बचि गए ना। अब आज के बाद दारू नाहीं पियब, अब आज के बाद दारू त्यागत हई। हे दारू महारानी, हम्मे तू माफ किहू, आज के बाद हम तुहे त्यागत हई, आज के बाद हम तुहे नाहीं पियब दारू महारानी। जय हो दारू महारानी, जौन हमसे भूल चूक भय होए, हम्मे क्षमा किहू। अब आज के बाद हम तुहे हाथ नाहीं लगाइब, ये दारू महारानी। आज तक हम जितने दारू पी डारेन, अगर उतना पैसा बचाए होत तो आज हमरे लड़कन बच्चन में काम देत। देखो, देखो, इहे दारू की वजह से आज हमार मेहरारू चली गई ट्रेन के तरह कट के मरे। इहे दारू, इहे दारू एक ठो वजह हुए, आय, हमार मेहरारू आज हमसे रिसिया गए रही। हे भगवान, कौन गलती रहा हमार ऐसन? काहे हमार मेहरारू हमसे रिसिया के चली गए? बस ओकर वजह खाली दारू रहा ना। अब दारू नाहीं पियब हम भगवान, दारू नाहीं पियब। हमार मेहरारू रिसिया के चली गए। अरे हे बनवारी काका, हे, हे। कलुआ, कलुआ सार का बुलावत बा हम्मे हो? अरे हे बनवारी काका, हे। का हुए रे कलुआ, का हुए? का भय? अरे बनवारी काका, तुम्हें तो बात बतावे के बा। बात? कवन बात रे? वैसे देख ले, हम बहुत ज्यादा टेंशन में है, हमार बुद्धि एको काम करत नाहीं बा, ठीक बा? अब ज्यादा हमसे मजाक मस्ती ना किहे कलुआ, समझे कि नाहीं? हमार मूड तनिको भर ठीक बा नाहीं, देख ले एकदम हम डिस्टर्ब है, हम्मे ते डिस्टर्ब ना कर, समझे कि नाहीं? जा, जा अपने काम में जा, जा। तोहार दिमकवा जौन डिस्टर्ब बा ना बनवारी काका, हम जानत बाटी, ठीक बा? लेकिन एक ठो ऐसन बात तुहे बताइब ना, अब तोहरे दिमकवा जितना टेंशन बा कुल उतर जाई, ठीक बा? समझे ना काका? हमरे दिमागवा के टेंशन उतर जाई? कौन बात बा रे कलुआ, कौन बात बा बताओ? बहुत बढ़िया बात बा काका, बहुत बढ़िया बात बा, बहुत बढ़िया बात बा। अगर तू जान जाबो ना, तब आज बड़की अम्मा बहुत मरबो, आज नाहीं छोड़बो तू बड़की अम्मा का, बहुत मरबो बड़की अम्मा, बहुत बढ़िया बात बा। ना रे कलुआ, ऐसा ना कहू, हमार मोटकी आज हमसे रिसिया गए रही, अब कट जा ट्रेन एक तरह हम केथुम ना होए, हम मोटकी कुछ नाहीं कहब, हम मोटकी कुछ नाहीं कहब आज के बाद। अरे उहे तो बनवारी काका तुहे बतावे के बा, उहे बतावे के बा, उहे हम तुहे बताइब कि बड़की अम्मा कटे गए रही कि का करे गए रही, समझो कि नाहीं? मतलब, मतलब का बा रे? हैं? सही से बताओ, सही से बताओ। पहले 10 रुपया दो तो बताई, 10 रुपया दो। ते सारे बड़े हरामी लड़का है, 10 रुपया दियो। चल ठीक बा, 10 रुपया ले लिए, बताओ, बताओ। ऐसा नाहीं, तू बड़ा होशियार हो, हमसे खबर लेके तू फिर 10 रुपया हमें देते हो नाहीं, हमें 10 रुपया देबो तब हम बताई, नाहीं, नाहीं बताई। सरऊ अब्बा उठाए के अपने बराबर से पटकब, होए लगे तोहार कचिया जाई छितराए, ठीक बा? अब नाहीं, साफ है साफ बताई दो कवन बात बा, ठीक बा? कौन बात है रे? बताओ। पक्का देबो ना 10 रुपया? पक्का देबो ना? हाँ, हाँ, पक्का 10 रुपया दिया। बताओ, कौन बात बा, बताओ। बनवारी काका, बड़की अम्मा मरे वरे नाहीं गए रही कहूँ। उ तोहार दरुइया तू पेबुआ छोड़ दियो, वही नाते हमारे अम्मा, दखिनहा चाची और बड़की अम्मा सब जनी मिलके षड्यंत्र बनाए रही और नौटंकी करत रही सब जनी मिलके। और जौने पटरिया पे सूती रही जाए बड़की अम्मा, ओथू पर से ट्रेनवे नाहीं आवत है। तो का ट्रेनवा आई कटी, तुहे सब जनी मिलके उल्लू बनाई है, उल्लू। बड़की अम्मा और हमार अम्मा मिलके सब जनी जब बतुआए के मजा लिए लागी, हम सुनेन, हमें बड़ी मजा आया काका। लेकिन हम सोचेन कि चली तुमसे बताई दी, 10-5 रुपया वो कमाई ले वही बहाना। आय, मजा आई गई। अब लाओ, अब लाओ हमार 10 रुपया दियो। सरऊ, तुहे 10 रुपया नाहीं, हम तुहे 100 रुपया देब, लेकिन रुक जा, पहिला मोटकी से हमें निपटे दे। ई एकरी माँ की मदक्कर मारू, ई हमें उल्लू बनाइस है, उल्लू बनाइस है हमें ई। रुक जा, पहिले जाई मोटकी से मिल के आई हम। का कहे काका, सही में 100 रुपया देबो हमें? आई जिया मेरी जान, मजा आई गए। कहाँ है, कहाँ है वनन, कहाँ है, बताओ तो पहिले। जब हम आए थे बड़का बाबू, तब वही उनके लोग आवत रही, वही पोखरो पहुंची हुई है वही। जाओ, जाओ, जाओ। मोटकाओ, रुक जाओ, रुक जाओ, हम आवत है मोटकाओ, हमें तो उल्लू बनाई हुए, हम आवत है, रुक जाओ। अब गए बनवारी काका, अब आई मजा, अब जइहे बड़की अम्मा खूब अच्छे मारी। तो भैया लोग, तोहरहू लोग देखो, हमहू चलते देखा, तनका देखी बड़की अम्मा और बनवारी काका के बीच में कितना लड़ाई होला है। ठीक बा, ठीक बा ना भैया लोग? तो काम करो, नीचे वाला चैनल देखो, सब्सक्राइब करो जल्दी से जल्दी, सब्सक्राइब करो जाके, ठीक बा? और हाँ, घंटिया वाला बटनिया जरूर दबाई दियो, टन दे, ठीक बा भैया लोग? हाँ, तो चलो देखो, अब देखो बड़की अम्मा खूब मार गई है, बड़ी मजा आई। चलो, चलो भैया लोग। ललकी, मजा आई गई एकदम। जब हम ट्रेनवा पटरी जब जाके लोटन, तो एकदम ओकर सिट्टी पिट्टी गुल होई गए। एकदम सोचिस कि अब तो मोटका मर गई है, अब मोटका मर गई है, मोटका हमें माफ कर दो, मोटका हमें माफ कर दो, करत रहा। कही कि अब हम आज के बाद दारू नाई पियब, मोटका हमें माफ कर दियो। कसम से बतावत है ना ललकी, जब जाए हम सूते नहीं ओथू पे, पटरिया पे, तो हमरे यह डर लागे कहूँ ट्रेनवा आए ना जाए। लेकिन ते बता रही कि ओथू पर से ट्रेनवे नहीं आवत ही ना, तो हम निश्चिंत रहे। हाँ, एकदम देखे है, देखे है कैसे एकदम, एकदम ओकर मुँह बन गया है, एकदम डराई गया है। हाँ जिज्जी, हाँ सही कही। और जब कलुआ और फुलगनवा रोवे लागिन, तब तू एकदम और डराई गइन बनवारी भैया। तब तो सोचिन कि अब सही सही का हुए, वन तनिको भर सके नहीं के पाइन कि हमरे लोग नौटंकी किहे रहे। हाँ, तनिको भर नहीं सकता है बनवारी भैया कि हमरे लोग नौटंकी किहे रहे। एकदम मार के एकदम डराई गइन बनवारी भैया। और हाँ जिज्जी, हाँ, नहीं देखे हैं, जब बड़की जिज्जी कही, "आओ ट्रेन महारानी हमार गटइया काट दियो," तो रोना खुल गया रही एकदम बनवारी भैया, जैसा लागत है अब रोई दी है। हाँ, ये देखे, देखे, 2 मिनट में सुधरिन, हरदम रोज कहत रही हूँ, तब नाई दारू पियब छोड़त रही। देखे आज, देखे, अरे हमरे ललका जिज्जी के एकदम आइडिया कमाल के होई गए। लेकिन एक बात के बड़ी टेंशन होत बा। उ का जिज्जी, उ का? गए कलुआ दहिजरक पूत हमरे लोग के बतिया सुन लिहे रहा, कहूँ यहाँ के बात बाहर कह के जाए चुगली ना करे, नहीं तो अब फिर से होई कलियस घर में, उ दहिजरक पूत मानी नाई बात। सही कही जिज्जी, जेकरे दहिजरक पूत के ऊपर तो भरोसा करे लायक नाई बाटे कुछ, कौन भरोसा कब कहाँ जाए बात उलटती है। अच्छा जा दे ललकी, हम तुम खुश बाटी कि कम से कम डरानिन तो, डरानिन तो कम से कम ई तो कहिन कि हाँ छोड़ देब पियब, अब सुधर जाब, डरानिन तो। मोटका नहीं के सुधरे नहीं, सुधरे नहीं, अब हम बिगाड़ब, अब हम बिगाड़ब, मोटका रुक जाओ। अरे बाप जिज्जी, बनवारी भैया आई गन पिछवा। का रे मोटकी मोटगदरी, तोरी माँ का मदक्कर मारूं, ते हम चूतिया बनाए है रे, हमरे संगरी ते खेल खेले है, आय, नौटंकी किहे रे तोहन मिलके। अरे नाई, नाई, अरे हमार बात सुनो दादा, अरे नाई, नाई। बात सुनी बात, हम्मे कलुआ जाए कुल बताइस है, हम्मे कलुआ जाए कुल बताइस है, तोहरे लोग का जौन नौटंकी रहा, आय, चल, चल, ले ट्रेन के पटरी, चल, चल, अब तोर गटई कटी, रुक जा। अबहिन तक तोहन हम्मे यस उल्लू बनाए रे, आय, वत्थू पर से ट्रेन में नहीं आवत, और तोहन हम्मे झुठवा के ले गए हो वहाँ तक, मरग नाटक किया हो, रुक जा, अब जौन पर की ट्रेन में आवाला, तोका वत्थू लौटाए हम मोटकी, चल, चल, तोका बहुत ट्रेन के पटरी लौटे के शौक बा ना, चल। अरे नाई झिनकू पापा, ऐसा ना करो, हे, हे, ऐसा ना करो दादा। और जवन ते किहे है, जवन ते किहे उ करे लायक रहा, आय? जवन ते किहे है, हम ना करी, अब ते करबे, आय? ये दखिनहा, तुम मजे से पीछे से भाग लो, ठीक बा? एकदम बनवारी भैया बिगड़ा है। हे जिज्जी, चलो पीछे से मजे से भाग लो, नहीं तो बनवारी भैया हमरहू लोग का कहूँ बरस पड़िया तो गड़बड़ाई जाई। हाँ, सही कह रे दखिनहा, सही कहे, चल। ए, तोहन कहाँ चलौ रे? रुक, रुक, तोहन नहीं इनका कुल षड्यंत्र हुआ, हम जान गयन। मोटकी अपने मन से ही कुल नाई करी, रुक तोहन, रुक। अरे मोरा बाप, हमरहू लोग का रोटी लागत बा, दहिजरा का पूता छोड़ी नाई। अरे नाई बनवारी भैया, हमरे लोग कुछ नाई किहन है, हमरे लोग कुछ नाई किहन है, बड़की जिज्जी कुल आइडिया रहा, हमरे लोग कुछ नाई किहन है। अरे भतार काटी पकड़ाई गन तो हमें छोड़ के भागा थे रे तोहन, आय? ई रुक, रुक भतार काटी, रुक। अरे नाई, हमें माफ कर दो, हमार ऐसन कोनो मकसद नाई रहा, हमार खाली ये मतलब रहा कि तू दरुइया पियब छोड़ दे और कुछ नाई। हे झिनकू पापा, हमें माफ कर दो। माफ कइ दी, माफ कइ दी। ते हमसे कहते हम वैसे दारू पियब छोड़ दी। तोहन का ई षड्यंत्र रचे बिना कवन जरूरी रहा, कवन जरूरी रहा जाए ट्रेन के पटरी पे लोटे का, है? मोटकाओ, मोटकाओ, तोहरे माई बिरयानी बाटी, मोटकाओ, रुक जा, रुक जा। अरे मोरा बाप, हमार झोंटवा छोड़ दो। अरे हमार बरवा उखड़ गई, छोड़ दो झोंटवा हमार, छोड़ दो। छोड़ दी, छोड़ दी, बता, फिर करबे ऐसन, बता। अरे नाई दादा, छोड़ दो हमें, छोड़ दो, छोड़ दो। रुक जा, रुक जा, इहे मुँह से तोरा वजिया निकलला ना, रुक जा। बता, लगइबे दिमाग, बता, ले, ले। अरे नाई दादा, अब हम कहियो दिमाग नहीं लगाइब, हम कहियो नहीं तुमसे झूठ बोलब, छोड़ दो हमें, छोड़ दो। जियो बनवारी काका जियो, तू ही तो मर्द हमरे ठु खानदान के असली मर्द हो, जौन बदला लेत हो, जियो बनवारी काका। अच्छा, तो दहिजरू का पूत ई कुल तोहरे आग लगावल हो, हैं? रुको, रुको, दहिजरा का पूत हम तुहे बतावत है, रुक जाओ, चलो घरा, चलो घरा, तब तुहे बतावत है हम। अरे नाई अम्मा नाई, हमार षड्यंत्र कौनो नाई हो, हम कुछ नाई कहना बनवारी काका का है। अरे हम कुछ नाई बतान है, हम खाली इतना बतान कि तोहरे लोग ऐसे ऐसे बतुआत रही बस, हम कुछ कहे नाई हवन है। दहिजरू पूत नहीं के, तोहरे कुल कलाकारी हुए, ठीक बा? आज तू चलो घरे, आज चलो, आज तोहरे खंभम बांध के मारा हम, चलो, चलो, नहीं भागो दहिजरू पूत से, नहीं भागो। अरे भाग कल्लू भाग। ललका जिज्जी तो कौनो दिमाग लगाई निकल गई। कलुआ खदिया एक बहाना, अब हमहू निकले परी, नहीं तो बनवारी भैया हमहू कुटिया ऐसे। बड़की जिज्जी खान, पीछे से भाग लो, दखिनहा तू। देख, देखे, तोका जतना जने सिखवे पढ़वे वाला रहिन, देख, जब ते मार जाए लाग, तब तोर संगी सब छोड़ के भाग ली। देख, देख लेते, मटकी, अब ते हम उल्लू बनावत हे ते, आय, आय, चल घरे, घरे चल, तब तोका हम बतावत ही, चल घरे। नाई झिनकू पापा, हमें माफ कर दो, आज के बाद ऐसन गलती नाई करब। तोहर जवन मन कहे तवन करो, खाली बस हम ये चाहत हैं तू दारू ना पियो, ठीक बा? तोहर जवन मन कहे तवन करो, हम तुहे कौनो काम के नाई रोकब, हमें छोड़ दे आज। यह ते सराफत से कहि दिए होते कि तू दारू ना पियो तो हम नाई पीत। ते हमरे संगी षड्यंत्र काहे रचे? आय, काहे मिलके झूठे नाटक खेले? आय, मरे के नाटक करियो है, मरे के नाटक कियो है, तो हम फुरे मार डारी, रुक जाओ। अरे नाई, नाई, ऐसा ना करो, हमें माफ कर दो। अरे छोड़ दो, गलती हो गई, छोड़ दो, छोड़ दो हमें। ले अच्छा ले, तोरे ऊपर दया आई गई, छोड़ देन तोका, समझे? लेकिन आज के बाद ऐसन गलती करे ना, हमरे संगरी ऐसन मजाक ना किए, अब ना झूठ बोले, ठीक बाय? चल, चल घरे चल। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो।